हो, जितना हमार तोहार दिहाड़ी नाई भवा, ओकर दुगना ये भाड़ा लगा देना अपन। ओसी हमसी तोसी नाई मतलब है, हमका तोका ये देही पैसे, और जौन गाड़ी जात भाड़ा किराया 14,000, हाँ। और जेकर खेत लेवलर कराए हैं ठेकेदार, ओसी लेइहैं। हाँ यार, का सही है। अरे सही का, वो तो लेबे करिहैं। हमार जब है, हमसे जाई, हमारे मेहरारू सिलाई मशीन खरीदी का है, हम तोका बताइ दिए पहिले, 22 साल से आज 1 साल होई कि चड्ढा पहिरत ही। सुन ला, हमरो बतिये, गाड़ी के भड़वा के दे? अरे, तू तो लेबर कराया, तू देबा। वो कई दिन बाद हिस्सा एनजीओ में देही। अरे, तो भाई, 14,000 रुपये तोरे गाड़ी के भाड़ा होइ जाए, अब 5,300 रुपया हमार से निकले, तो कहाँ से भरबई? हम कहा तई, ओ पर कई दिन बैठ गए हैं, जवन ओ भड़वा देही यार। तो हम देबई। भाई, जीतेगा। लेकिन अगर तू बतावा, तू ई भाई पहले बताया ना, तो कुछ हमें बैठा लिया जाते, भाड़ो लेबई हम। हम कहा तई, बैठ तू से का है? ठेकेदार देखा, जब हम फोन में बतलात रहे हुआ, तो हमसे का कह रहा है कि एसी वाला गाड़ी है, बैठा ले चलबई। हाँ, तो बैठा के लिया, तो गाड़ी फ्री में थोड़ी जाए यार। तीन जने रहा, तोरे से एक चक्कर में चार चक्का जात रही। यार। और हम अपने स्कूटी से जा सकत रहे, अगर तू सबे अपने साधने से आ जाता। पैसे वाला बात नहीं भरा ना, भाड़ा पैसा वाला बात नहीं भरा, देखा तो बस समझे चाहिए ना यार, गाड़ी जाए इतनी बढ़िया एसी वाली गाड़ी जाए, एसी में बैठ जावा, हवा लेती बढ़िया से, तो भाड़ा ना, एक दिन के 2000 का भाड़ा है। पहले तू ही बतावा, जब पहले दिन कमवा करे जा रहे यार, हाँ। जब समूह पैसो रहे मांगत, देत रहा, हाँ। देत रहा ना? हाँ, हाँ, देत रहे। कुल गलती ओमे हमरे मेहरारू का, ठीक बा? हाँ। अगर वो रोज लेके होई ना, हाँ। आज ही दिन ना देखे के पड़त। तो भड़वा देख परबे करत भाई। अरे भाई, कैसे देख पड़तई? भड़वा देख परबो करत, देखा ज्यादा चटा वटा जिन, कुल मिलाए के तोहार तीनों जने मिलाए के होत आई 7350 रुपये टोटल, जितना तुसे काम करे है, 14,000 हमरे गाड़ी के होत आई, 14,000 में से 7350 घटाए देबा, बचे 6650। अरे यार, हम गलती करो, मतलब हो जाए यार, कम हो के। मतलब हो चाहे ना, जब एसी में बैठ जाबा, चाहे घूम दे तो काम कर दे, हाँ? सुनो पहले। मुर्गी ने उतना मसाला बना, उतना कहाँ से देबा? 6650 रुपया हमार बढ़ाता है तोरे तीनों जने के लगे। अब ये मेन भैया हम 650 रुपये चला घाटा सही लेते ही, 6000 रुपये, मतलब 2-2000 रुपये तीनों जने मिलके हमका दे दे। मिले तोहार बहुत आई है। 2-2000 रुपये दे दे हमका, ना सोझे देबा, टेढ़े दे दे। के टेढ़े दे दे, के टेढ़े दे दे। 1 रुपया दे दे, बताओ ई साहब। एक कम देबै। कैसे ना देबो? ना देबै। कैसे ना दे जाबे भैया तुसे यार? चलो। ना जाना, हाँ? हमका कुछ बताया है? तब तो भैया एक पॉइंट और रच का, आइर का एसी रच का और तेज हो जाए। अरे भाई, बहुत काम की रही, ठीक बा, सूरत रहत रहे, पूरी कंपनी में इतनी एसी लगी रही ना, तबो पगार नहीं मालिक काटे। हाँ, तो एसी में लगी रही ना, गाड़ी में जब जात रहा, कथा जात रहा, पैदल चला जात रहा, टिफिन टांग के खुड़, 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 खुड़। हाँ, तो ये चीज़ पता नहीं, तो पैदल निकल अरे ना बता रहे, कैसे ये चल भाई, ओका समझे चाहिए ना, भाड़ा वाड़ा लागे कि ना लागे, 2000 रुपये गाड़ी भाड़ा, ठीक बा? जा, 6000 बढ़ाता है, 2-2000 तीनों जने देबे। 1 रुपये देब हम, कहा पैसा 1 रुपये कैसे न देबे? तुरंत हम बोला पुलिस यहीं जाना हो जाए। आज पुलिस, आज पुलिस रहे तो हम ऐसा जावे, बुलाओ तू। सुना, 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 देखा। अभी मजा आएगा ना भिड़ू। रुक जा, रुक जा, सेठ, देखा, कितना होता 2000 पर बाटे? 2-2000 बढ़ाता है, तोहर से हमरे, तू से देबे हमका। हमार कितना होता है? हाँ? हमार। तोहार यार, 2000 रुपये बढ़ाता है, हमका देबे तू। हाँ, पूरा हिसाब कितना होता है? अरे, हिसबवा, उसबवा, तोहार जौन कमान है, उ सब कटे के बदवा 2000 हमका तू देबे, गड़िया भरवा। 2450 रोज बाटे। हाँ। 2000 काट ला, 450 रुपये हमका दे दे। अरे भाई, उ पहिले न कट गए, ओकरे बदवा, गड़िया भरवा 14,000 होत बना, तुसे तीनों जने मिल कमान कितना? 7350 कमान है। मतलब वही हमका 2000 दे पड़े, हाँ? 2000 तू हमका दे दे। 2000 हम दे? तू 2000 तू देबा, 2000 है, 2000 है। ए, वो गए बेहोश भइल, बोला? हमारा नहीं जान। ए, भोला। मर जाई, मर जाई, सब ए, इनका उठावा। दोस्तों ना उठाओ। उठावा भा, 2000 रुपया में फंसी है। जाए जब मारा ही जाए। मारा ही जाए। ठेकेदार हम ना दे पाओ। देबे, सब क्यों देबे? अरे यार, हम गरीब आदमी भाई साहब, ना दे पाओ। गरीब चाहे जो ना, खेत बाड़ी बेचे, भांग कुछ ना जाए, 2000 रुपया मार चाहिए। इनके चक्कर में हम खेतों बाड़ी बेची जो चाहे भोला उठ जा, भोला उठ जा, आराम से, आराम से। क्यों रे? एक हफ्ता की मोहलत देत है, एक हफ्ता हमार 6000 रुपया हमरे घरे आ जाए चाहिए, ना ही फिर जान ला पुलिस तोका से टांग ले जाए पक्का। भैया कहाँ से देब 2000? चाहे जहाँ से, ना ही तीनों जने फिर 2 महीने हमरे किए खाता। भाई काम न कर पाओ, मलकिन, हाँ? एक काम करा, जौन 10 बोरा बा गेहूं, ओका बेच के पैसा भरा, 4000। अरे, तू दिमाग हमार ना खराब कर, पुलिस आई है, फिर मतलब वाद विवाद हो जा, अंदर दो चार लाठी मार जा, रुक जा, ठेकेदार, पैसा नहीं मिले भाई, मिले पैसा। तू भैया नया साल जाके हमरे फिर पैसा लग जाया, 4000। 4000? हाँ, लग जाया। तू तो देव भोला। अब हम का बेची? हाँ? हम का बेची? किडनी बेचा। क्यों रे? हाँ। 50 तक निकली है कैसे? ले। अब 50 तक का करबे यार? बेवड़ा है ने भाई, बेवड़ा है, ए मालकिन, तुम्हारा 2000 रुपयो दे, भाव करे बाद चाहे जवन करा। दे दे, दे दे। अलग आपन है। क्यों रे? चला। समझा का हो? ठीक बा। जा, चल घरे तू। का है? हाँ। भाई तो कौन छोड़, गरीब आदमी जानता है। पैसा छूटे ना देहला भोला। 2000 रुपये भैया हमार बढ़त है, खून पसीना कमाए गाड़ी ली नहीं भैया, भाड़ा क्यों रे? लागत है, फिर गाड़ी में जाए। यार, कैसे भाई बताओ यार, कहाँ से देब यार तू? हम कुछ ना जानी दिया भाई साहब, तो दे पर न, अब पुलिस। अच्छा, चलो। पुन्ना है अब। जहाँ जब गाड़ी नहीं, चार सोटा मारे पिछोड़ा अपना, तब सुधर गया। क्यों रे? तो 4,275 हो गया ना? नहीं, 75, ठीक। मूड सारा खराब हो गया है। लेकिन व्यवस्था कर दे। ठीक, ठीक। ला, आप भी मार ले, जा। ठीक, ठीक, बहुत बहुत धन्यवाद। क्यों रे? हाँ, हाँ, जा, जा, जा। कितना दूर भैया? 2050 हो गई बे, जा। 5 रुपया हम पाए में नहीं गए। इतना दिन ही यार, तू चुप चुप करिए। खत्म, खत्म, खत्म। और बोला यार। बोला ही नहीं, आई पाए भाई के। चला, यहीं से लगावा। अबे बोलते ना भाई, बोले नहीं पाए। सबको चूतिए बनाए के अपन पैसा ढचल लेन पूरा आधा का आधा।